दुलहिनिया, ए दुलहिनिया, पतोहिया, लावा बच्ची का। हाँ, बुलावा जल्दी, अब चाह पानी नाश्ता होइगा, खाना पीना। अब चली, ज्यादा देर होटल में रहिए तो ज्यादा ही खर्चा आपके बढ़ जाए। हम ना चाहित कि आपके ज्यादा खर्चा लागे। ले जा ललका, आगे जौन कुर्सी खाली है, वही पर बच्ची का बैठाए दे। देखा बेटवा, देखा, लड़किया तुहू देखा। हाँ अम्मा, देखेन, बतावा तुहें कस लाग? कानी काहे शर्माए के मुड़िए निचवा घुसेरे हैं, तनी मुड़िया ऊपरा करें तब देखी। वो पहिल पहिल आए ना अम्मा, यह लिए शर्मात ही। अरे 2-4 साल बियाह गवन हो जाए, अपने ढिठाई जइहैं 2-4 साल में। इनहीं का कहे के परे कि शर्माए जा। अबहीं बिना देखे यहाँ तो यह लिए शर्मात ही, पहिल पहिल बार आए। अम्मा, शर्मात ना रही, आपन ना सांवलापन छिपावत रही, बिटिवा तो सांवर ही। हाँ, वह महू देखत है सांवर ही। और लड़िका हमार देखत जाती है कैसे गोर भबुक है। हम ना समझित कि माई बाप जब लड़िका देखे जात हैं तो का देखत हैं, अपने बिटिया से मैच करत रहे तब तो रिश्ता आगे बढ़ावे, और ना मैच करत है तो ना बढ़ावे बात। देखा बहिनी, बात यसी, पढ़े लिखे जात ही, ट्यूशन उशन जात ही, वह घाम लागे, रंग तो इनके हमरेन जैस है। और तीनों जनी नंद भौजाई एक्को अलग नाय है, जैसे हमार पतोहिए हैं, ऐसे हमार बिटियो गोरी चिट्टी है। अरे तो का हम आपन बेटउआ घर में बैठाए ही? ए ऊ पढ़े गए, खेले गए, अब नौकरी पे जात हैं तो घमवा ते नहु के लागत है। देखा एक बात बताई, समधिन तोरे छुपाए ना छुपे, जेकर रंग सांवर है ओकर सांवर है, ई काहे ना माने के तैयार हिउ कि तोहार बिटिवा सांवर ही? कह सकत है कि आपका लागत हुए सांवर, लेकिन इतना हमार बच्ची सांवर ही नाई है। कुल कामे धामे में तेज ही, पार्लर, सिलाई, कंप्यूटर, पढ़ाई, हर काम कइ लेथी। हमरे सबसे नीक नीक खा पानी बनाए के हमार बच्ची तैयार कइ देथी। जवन दाल सब्जी बनाए दे, कैसे हाथ चाटा, बर्तन चाटी चाटी खाबू। हमरे घरे रिश्ता न करबू त पछताबू। हाँ, और एक बात और आपका बताए दे, सुने मा, सहे मा, हर मामिले में तेज ही। हमरे सब इनके बराबर न काम कर पाई, न इनके बराबर साफ सफाई कर पाई। यही हमरे सबका सजाए संवारी देथी। पार्लरवा सीखे त मेकअप वेकअप कई देथी, कपड़ा वपड़ा जौन मेर तह बनाए बनाए नीक के धरथी। पूरा घर हमार बच्ची संभारी लेथी। जब चाही थी, जब तीनों जनी साथे नैहरे चली जाई थी, घर के कुल टहल हमार नंद कई डारत है। हम तो कहबे कि अगर दिया लइके हेरबू ना, तब हमरे नंद खन बिटिया ना पैबू, चिरागी लइके हेरबू। और का बताई? देख ला समधिन, का कही, अबहीं तो बियाहवा हुआ है, तब समधिन बनबू। बहिनी सुन ले कि भौजाई लोगे कोई के तारीफ ना करती, सबके नाक मुँह टेढ़ करती, लेकिन हमरे बच्ची के यह सीध स्वभाव है कि भौजाइन हाथों हाथ ले रहा थी, हमें ना कुछ कहे के पड़ता है। हाँ, ई सब बात तो हेरते रहन कि कौनो दुलहिन यस मिले जवन हमार घर बार संभारे, अब हमार उमिर ढली गया है। लेकिन एक बात यह है, यस सांवर बिटिया के बियाह तो बिना ढंग के लेहे देहे ना हुए। सही कहत यहाँ अम्मा, एक तो इनके बिटिया शरीर में थोड़ा हमसे भारी भरकम है, चला वह कौनो मेर एडजस्ट करब। दूसरा रंग ओके हमसे डाउन है, तो लड़की जब लड़का से डाउन रहत है तो हुआं दहेज लगबे करत है। एक तो हम अच्छी नौकरी करत ही, चला पढ़े लिखे यहाँ गुण सहूर है, यह लिए इनका ई सुविधा मिलती है कि हम इनसे हाँ करत ही, लेकिन जब तक ये सब ढंग से देइहें लेइहें ना, तब तक तो रिश्ता के लिए हाँ हम ना कह सकित। ठीक है ना अम्मा? वैसे कितनी मांग जांच यह है आपके बहिनी? देखा, एक बात बताई, खुल के बताए देब, अच्छी बात ही होत है। बाद में हमरे तोहरे बीच में लेना देना का लइके बात बने बिगड़े, उ ना अच्छा लागत। पहली चीज तो हमका एक ठू चाही बुलेट गाड़ी, दूसरे हमका 8 लाख नगद चाही, और सोना चढ़ाए दिहू 12-12 तोला तक का, और कपड़ा लत्ता क जनती नहीं है, ज्यादा कुछ मांगब ना। अब फ्रिज, कूलर, एसी दुनिया देती नहीं है, एका देबे करबू इलेक्ट्रॉनिक्स और फर्नीचर। और देखा, जैसे होटल में फर्नीचर है, यही मेर के अच्छा फर्नीचर चाही हमका, ई ना कि टेम्पररी चलाए दा। और तोहरे कुल एक्कै ठी बिटिया है तीन ठू बेटवा के बीच मा, तो जीव काढ़ के देबे करबू बहिनी, का ज्यादा मांगी? हम ज्यादा मांगत नाय कोही से। हमरे घरे आए रहे, गने कहे 12 लाख देबे, लेकिन उनके बिटिया कामे धामे में तेज ना रही, यही लिए हम केहेन ना है उनके बियाह। अब तोहार सुनत ही सब कुछ कई लेत है, तो तनी डाउने है, चली जाए, कौनो बात नाय ना। जैसे आपन बिटिया वैसे सबके बिटिया, ऐसे सोच समझ के करे चाहे। ज्यादा मांगे से, ज्यादा जबान बढ़ाए से, जीभ बढ़ाए से दिक्कत हुआ था। अरे इतना मांगी उलिहु, अबे कहत यह कि ज्यादा नाय मांगत ही। अरे हमार सबके कुछ औकात देख के, अपने कहू होटल बुक कराए ला, वहीं देखे अइबे तो कराए लेहन। कौन मेर कराए में जेरे जब इतना हमरे हइये ना जितना मांगत यह। अब तनी के हमार नंदिया तोहका संवरे तो देखाती, और कवन कमी? तोहार बेटउआ मिरकुटहा असा है, तो हमार कौन दोष है? हम अपने नंदिया खवाए पियाए के तगड़ी तंदुरुस्ती बनाए ही। अच्छा, तो ललचहा खिया अम्मा बियाह हरगिज न किहो। हाँ, मुँहे फाड़े यहाँ दुनियन के धन मांगत ही, कहत ही हमें ये हम कंसेशन के ही। कौने बात के छूट तू देहे यहाँ? हमरे तो समझन में ना आवत है कि और का मंगबे रही, इनके और कतनी औकात रही लेके। धत, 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 भाग कुत्ता, भाग, भाग। हमरे सबका कहत यह कुत्ता, हमरे सबका भगावत यह, इनके तो पतोह है बड़ी तेज ही, बिटिया कतनी तेज होए। अरे नाय, उ कुल ये सब नाय कहत यहाँ, यही कहत यहाँ कुकुर आवत रहत है ना, बिलार विलार, तो वही का है, कुकुर उकुर देखे हुए वही भगावत हुए, कुकुर वे ना पाले रहते होटलवा वाले, वही काटे। चला हम कोशिश करब दे ले का, लेकिन कुछ कम कैला समधिन। कहाँ से देबू अम्मा, इतना है थोड़ो हमरे सबके। पागल ना होए जा, एक से एक रिश्ता अइहैं बच्ची के। कहूँ गाड़ के धरे यहाँ अम्मा जौन दई देबू, कहाँ से देबू? एक ठो बिटिया हमरे यहाँ है, खेत बारी बेच देबा और का करबे? माफ किहो अम्मा, हम एक बात तोहसे कहे का भुलाए गए कि हमका गोर लड़का बिल्कुल नाय पसंद है। हम गोर लड़का से बियाह न करब, काहे से हम सांवर ही, हम सांवर पसंद करी थी। दूसर बात यह अम्मा, हम तगड़ी तंदुरुस्त यही, तो हम ना मिरकुटहा से बिल्कुल बियाह ना करा चाहे। और रही बात इनके नौकरी लाग गए हैं, हमहू पेपर दे ही पास होइ गई, हमारा लागे वाली, तो हम जे पेपर दे हुए पास भव, ओसे बियाह करबे, हम नौकरी वाले से ना करबे। और सबसे बड़ी बात है, अगर तू खेतवा बेच देबू तो हम कुंवारी रह जाब, लेकिन बियाह ना करब। एकरे अलावा और कौनो बात होए तो हमका हियाँ बैठावा ना, हमें जाए दे। और तू दोनों जने माई पूत जितनी जल्दी हो सके उठ जा, निकल ला, ना तो ये होटल के बिल तू भरबे, हमरे सब जात ही। ई कवन मेर बात करती है बच्ची, तू आज तक तो कुछ बोलबे ना भऊ, आज यस काहे बोलती है? आज हमें बोले के लिए मजबूर कर दिहू अम्मा तू। आज तक तू कौनो गलत फैसला ना किहू, आज तू एक गलत फैसला करत या, वो हमरे जिंदगी का लइके। जे इंसान शादी से पहिले इतनी डिमांड रखत है, जब हम एके वही कौनो बस मा नाई ही, अधीन नाई ही, वह इंसान कल का जब एकरे हम अधीन हो जाबे, तब कहे कि जा अपने अम्मा से ई मांग के लावा, ऊ मांग के लावा, तब का करबू? इतने लालची इंसान की अगर तू बियाह करत यहाँ ना, तो तोहसे बड़ा गलत डिसीजन केहू का नाई ना। यह लिए अम्मा, आप सब बताइए भैया बहिनी लोग वीडियो देखे वाले कि हमारी फैसला ठीक है कि ना है, और वीडियो का लाइक, कमेंट और शेयर जरूर करिए। तू माई पूत हियाँ से जल्दी से जल्दी निकल ले, ना हमरे सब चले जा तो होटल के बिल तुहिन का देक पड़े। चला बेटवा चला, जेकरे बिटिया पतोह एतना तेज हो, ओकरे घरे हमहू रिश्ता न करब। तू का करबू दलिद्दरिनिया उ? हैं? कुली हमहिन दई दी घर दुआर, कुल हमरे रुपयवा से बनवाइबे यहाँ का? चली जाओ ना, बताओ तू कब बे? दलिद्दरिन कहूँ के, भाग यहाँ से। चला जीजी, अपने सब भाग चलिए, बिल भरे। चल अम्मा, चल।